पता नहीं कहाँ है, ई नती गाड़ा मर गयो ना। का कर दिया तू? मुँह चढ़िया मेरे करेजा, मरत है तोरे पर देख के तो मजू जरत अट्टे। हेलो। अरे हाँ करेजा, का होत हो? कुछ ना, बस हम तो बैठी बाई, तू बतावा। अरे करेजा, तोहसे तो बड़ा मिले के मन कहत हो। हाँ यार, हमरो तोहसे बहुत मिले के मन करता। यहाँ तक कि पता, हम काले रात में सपना देखे रहे, जनत तू ना हमसे मिले आए है। हम आईएएस जैसे बन गेली तोहसे। अरे आल हिला घरा, मिले के मन कहत हो, आई मिल लेई का? का बात करते हो, तू घरे आए हो तो? हाँ करेजा, घरा आल है। तू आईएएस बन गया? अरे हाँ करेजा, एकदम बन गेल ही आईएएस। हे भगवान, हमरे इतने साल का व्रत पूरा कर दिया। चला, ये तो एक ही खुशखबरी दिया। तो कब आवत है हमसे मिले? अरे करेजा, आ जाए, आवत है लिया हो। पक्का हो गए? चला अच्छा, ऐसा ना करेजा, माई तनी बुलावत ही हमार। फोन ना कटे के, हमसे पहले बतिया, बाद में माई मौसी से मिले। अरे करेजा, माई बुलावत ही हो। नहीं, नहीं, माई मौसी ना, पहले हमसे बतिया ना, तब अगर हे भैया डबलू, तई यहाँ आवा, कैसे हरदम हरदम बतियावत है, तो का पता माई? ना चलता। का बोलावत ही? अरे कैसे बतियावत है भैया कि हमें था ना चलत हो, कहाँ है तू? केहू से ना माई, झूठे तै शंका करौली। का झूठे शंका करौली? काहे, हम तो बहुत कुछ सुनत है। नाही, जब से आईएएस भइली ना, तब से बड़ा फोन आवत है, केहू यहाँ कहात, केहू वहाँ। अरे भैया, फोन आवत है तो सदिया पहले कल, कुछ वंश बढ़ी आगे। बढ़ी न माई, बढ़ाई, टेंशन काहे ले ली? हाँ। भैया सदिया ना करे चाहत हन। अरे पहले तू आईएएस हो गया, तू पहले आपन करा, तो भैया का दवर के होई। ठीक है माई, ठीक, करब सदिया। अब तू तो भुलात है, एक बात ना कह पावत है। अब घरवा कहे तू, तो हट का कही हम? का बताई माई, जब हम अरे पेपरा देवे गल रहली आईएएस बने बदे ने, मैं एक लड़की मिल गई है, वही से हमारे अरे भैया, वही से प्यार करत है ना, तो डंका के चोट से शादी कर ला। हमहू तो बहुत लड़की देखे, जब तोहरे पसंद के बात है तो तू कर ले। हम कैली माइयो से? हाँ, आजकल लड़की लड़के अपने में राजी रहा तो दुनिया पाजी बने भैया। अरे वाह रे माई वाह। हाँ? तब तो, तब अरे काल 10 बजे बोलाई माई के? हाँ, बिहान 10 बजे बोलावा। तब और बातचीत हो, दो चार ठे कुर्सी फुर्सी धर लिया, बार बार अच्छा करे बदे यही लागे कुल हो जाए। तब भैया कह दी मीठा उठा लेता है माई, हाँ। ओकरे बाद हम बहने लिया आ जब भैया हमरे लगे अइहैं तब ना भैया कहा कि भैया हमार मीठा जुटावा, उनके बिहान आही रहा के। ठीक है माई, हम भैया से बता देम ने। हाँ। हाँ। अच्छा ठीक है। ठीक। जा उठा। ठीक भाई। जा तू, ठीक। भैया के पठाई दिहे। हाँ, ठीक। हमरे गलक भैया के जरूर पठाई दिहे। ठीक भाई, पठाई दे। जा। खेतवा गल रहली, डहरिया काटे लायक हो गइल, टूट अरे भैया, कहाँ आया हो, तू ना देखात है? खेतवा गल रहली, डहरिया आपन होइ चुकल, यो काटे लायक। चला अच्छा ठीक हो के काट गई। ऐसा न ने माई बुलावत रियाल है। काम रहा है का कहूँ? हाँ, अरे कल कुछ रिश्तेदार आवे वाला है, मार मीठा लेता है, कुर्सी उर्सी तनी लेता है, ओकरे बाद माई बोला, "ठीक, जा तनी देख ला तो।" चला, अच्छे देखी। अरे का भैया बबलू, तू कहाँ है? का भयल हो माई? हाँ? अरे का भैया डबलू, कहाँ है? खेतवा गल रहली, रहरिया होए का निचाई लियो। करे बदे? रहरिया होए निचाई लियो, घटरोजवा तोड़ देथन, झुराई लियो। ऐसन हो। का भयल? कि मनई कुछ आवे वाला है, कौनो बर मरम्मत करबे, जुआड़ पानी। कहाँ से मनई आवे वाला है? अरे तोहरे छोटके भैया के तवन दे, जौने लड़किया से पहलवा बतियावत रहेन, अच्छा। वही लड़किया से शादी करे चाहत हन। हम तो मने करत हई, कहत हन, "नाही, हम वही से करब।" जौन हऊ पहलवा वदवा रखले रहलू, हाँ। वाली पुरनकी लइके से ओकर का करबू? तो हम का करब, जब लड़की लड़का राजी रहिहैं भैया, तो बुढ़िया पाजी बन जाई। चला, जौन तोरे समझ में आए, तौन करा। का करी तब हम? अब का करबे, अब तो लड़की लड़का अपने मने का करत हैं, तो कौनो मान ला जुआड़ पानी करा, मर मीठा, दो चार ठे कुर्सी मुर्सी जुटावा। तब तोहरे दुआर में अइहैं। अब पता ना है कि लड़किए खाली आई कि ओकर माई अइहैं कि औरो लोग आए। चला, जे आई देखल जाई, जाई आनंद के कह दी टेंटवा बिदा लगा दे कल। बात सही हउवे, और 2-4 किलो मीठा का बढ़िया स्टैंडर्ड मीठा लिया आया। स्टैंडर्ड मीठा एकदम गौरा बास्तापुर बाजारी में से लिया, मलाई मार के। तो यस हो गयल है ना। हाँ, तू तो हमहू पता है। हाँ, तो नाम बहुत बरियार भयल है भैया, जब लियबा बढ़िया बढ़िया चीज तबे न नाम होई। हाँ, अपन खानदाने पटीदरवा कहा कि गउँवो में कह दे? ना, पर मतलब बात देख देखउआ अपन खानदान पटीदार कह दिया, जब बर बर अच्छा होई, तब बाहरी मनई बोलाया। हाँ, हाँ। रिश्तेदारो अइहैं न खात के। अरे, जब बर अच्छा होई, तब रिश्तेदार अइहैं। चला, ठीक हो, तब जाई, कह दी। ले, अबहीं दूर आए हो। ठीक है। हाँ, बाकी बढ़िया मीठा लिहा, चार छह ठे कुर्सी उर्सी तई जुटाए लिहा। हाँ, काली न जाती करब अब्बा। हाँ, तो उनकर टेंटवा कइ लिहे। हाँ, ठीक हो, जाती कइ ले। हाँ, जा कइ के आवा दन से। अब्बा जाए, सझवा ले जाई आराम से। अरे, अब्बा जा करा टटक तोड़ के, अब सझवा ले तो बहुत टाइम बीत जाए। आयो रे माँ। बैठ गई है तब का करी? अच्छा। हाँ, एक आदमी जुटाए रहे। अरे, उन्होंने वीआईपी हैं, सोफा वोफा के व्यवस्था करी। अरे, कि कुल का करे के हउवे ना, उन्होंने बैठ गई है, तब तू जा बताओ रे। ठीक हो, अब्बा जाती कहे। हाँ, जा। ठीक हो, घर देखल करू, हम जाती। हम कहे। जात है, तोहरे घर में ना चोर हल हैं। हेलो। हेलो। हाँ, कहाँ बाया करेजा? अरे करेजा, इहाँ हम नहरिया वाले रास्ता फैला, सीधे बतैले रही है मोदीपुर गौवा। हाँ, हमहू वही बाटी। एक तो तोरे जौन रोडवा बता रहा वहाँ पे है, लेकिन हर जगह मड़ई मड़ई दिखात, लागत है सरवन कुल गरीबे हन का। No, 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 no. एक ठे मड़इया हमारे यहाँ। अरे वही एक ठे मड़इया हमारा वहाँ। एक बात बतावा तू हमें, तू आयस इतना बड़ा बन के, तोहरे मड़ई बाटई? अरे करेजा, हवा बनवाई में धीरे धीरे। मला नाही माहिती, मला महल पाहिजे आणि तुम्हाला सांगितले, मी तुम्हाला 10 बार बोलते, मला महल पाहिजे, पाहिजे। अरे करेजा, आवा, हम रस्तवा में आवत है, आवा तू लीला करके सब। मी तुम्हाला सांगितले, 10 बार बरोबर सांगितले, मला पाहिजे, मला पाहिजे, तुम्हाला बोलतोय मी। अरे का बोला तू करेजा, तार कुछ बात किया ना समझ में आवत है। हा, तुम्हाला नाही आवडतं ना, मला पण माहिती तुम्हाला नाही आवडता। तू समझ ना पावत तो का बोल देत हो? मी काय नाही बोलते, माझं डोकं नको खाऊ। मी तुम्हाला सांगितली, 10 बार सांगितली। आवा, अच्छा, आवा लगे, जा सब बताई का बोलत है। कुठं भेटणार आहे, कुठं भेट? मला सांगा तो, मी येते तुम्हाला बरोबर। ठीक, आवा, आवा। हा, थांबा, थांबा, मी येते। साला नदीगाड़ है तो गरीब निकला। पता नहीं कहाँ है नदीगाड़ा मर गयो ना। का कर दिया तू? मुँह चढ़ गया मेरे करेजा। मरत हा तोरे पर देख के तो मजू जरत अट्टे। चढ़ गया था। ये बताओ ता घरा कहाँ बाटे? इतना दूरी आई कि हम कब्बे से चल चल के थक गए। बस, बस, ये आई गेल हो, बस निचका आई गेल हो घर। है मड़ैया? हाँ, ये है। अरे मोरे माई। करे नदीगाड़ा, तू ये हमके बताओ, तो इतना हाँकत रे, हमरे महल बाटे, हमरे चार चक्कैया बाटे, स्कॉर्पियो बाटे, तार तो औकातो ना बाटे कि कुकुर के एक पाल ले। ये सरवा, ई तो बड़ी बेइज्जती। No, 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 no. का हनिया खजुआवत है, हनिया खड़ा रहा हमरे सामने। आयस बना है, देखा, झर गया है ना, आयस बना है। आयो रे माँ। का बताई ने करेजा, ऐसा ना कि टेंशन का ले लू, अब तो आईएएस होई गेल है। मड़ई के पता नहीं वो पगलेटे रहा जी तो क्या आयस बना है। इनके हम महल बनवा दे पूरा एकदम। हम देखो तब तक शादी न करब जब तक हमें महल अच्छा वाला ना मिल जाए, पक्का घर में ना आए ना तब तक हम शादी न करब। एकदम बनवा दे करेजा, तू टेंशन का करे ले लू। अब आईएएस है, पैसा आवता है एकदम। हाँ, चला, चला, हमरे सामने तो कुछ ना है, नौकरा रे। ओ, बड़ी मारत हो, बड़ी झगड़ाऊ अब कारी। का बड़बड़ात है? कुछ ना, कुछ, का कहली तुम? ज्यादा बोला जिन हमसे। माई, ये तोहार पतोहिया हव। अरे भैया, बढ़िया तो हउवे, तब हट, तो हमके बैठे दे, सनलाइट आवत है मुँहे पे। हाँ? कहो भैया, वो तो तोहई के झिझकार ना आवत है, तू सदिया कैसे करबे? शहर के रहाई वाली हमें। हाँ? हाँ। तो तोहर अँखियो देख के डेराई जात होई। अरे माई, शहर के रहाई वाली हो बड़ी। काय बोलते, मला पण सांगा ना। कहो भैया, ओकर बरवो तो जैसे छेड़ी के मुँह तोरवा पे। ए, जास्ती नको बोलू, कळलं? माझं नाव काय? ऐसान भैया कि मोर गोड़वा ना धरे। अरे माई, पैसा मांगे। आयो रे माँ। बड़ा दीदी रे माई। तू तो धरबन किए तो उहो ना धरे। अरे काय बोलते, मला पण सांगा ना। हैं? काय बोलते तुम्हाला सब? मी आहे। ती जिनावरी आहे। आणि त्या सांगा ना तुम्हाला। काय अच्छा? अरे, जब तोहरे कोई राजी भयल, आज बच्चेपन से तोहे देखत, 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 देखत आज शादी करा कोण आहे? मला नाही सांगत आहे, कोण आहे तू? फोने से करत, करत, करत अरे सेवक, काय बोलू मी? काय बोलते? मला पण सांगा ना, मला नाही आवडतं तुमची आई। काय बोलते रे? सांगा ना, हे देईल कानाखाली आता तुला। का भैया, तो मेहरारू के मार खाबे। का करी माई, शहर के रहे वाली हो, तार से। तो कहिया बियाहवा? ऐसा माई ना, हम बतियावत ही उसे धीरे से। ए भाई, जरा नाती जल्दी से बताओ, ही का बोलत है कब से चपर चपर? ओकरे बाद बतियावत ही, फिर शादी बियाह उहा रखवावत ही। तब रखवावा बा, मीठा उठा ना आयल हो। काय तरी सांगा मला पण, मी तुमची नहीं बताई ना करेजा, भाई हमको समझ दिमाग हमार मत खा, समझे? करेजा बोलत है, टुटहकी खटिया पे मिलाई के बैठा दे, करेजा बोलत है। फटे शर्ट पहने वाली औकात बाटे इनकर, चला आन महल बनवावे। अरे करेजा, तनी शांति रखा, सोफा वोफा लियाई के रखा। जा, shut up, shut up. बियाहवा हो जाए तो तुम्हार दू महला बन जाई। अरे, मला नाही पाहिजे, मी तुम्हाला बोलतोय, लव्ह मिस मला नाही करायचं तुम्हाला। ओहे पे माला तोहे तकिया तोसक कुल लगी। अब हम देखा, यही एक बात बोल के जाती, शादी तबे होई जब दुई महला घर बन जाई, नहीं तो तब तक तलाक समझा और जहिया शादी, जहिया घर बन जाए, वही दिन चट मंगनी पट बियाह। सुना, जेतना आराम ये मड़हवा में मिली, ओतना आराम तुम्हारे दुई तलवा पर ना मिली। लगी गरमा लगी तो निकल के वही मड़इये में भाग के जाबू। ए, सुना पहले हमार बात। तोहार अब जाए के समय आई है, बट तू ज्यादा दिन न चलबू, बस 2 साल। अगर हम चलाए देते 1 साल, ठीक बा? तो तोहे आपन ना सोचे के बा, हमें अपने के सोचे के बा। अरे बहनी, हे बहनी, बियाहवा कल तू 21 साल हमार चलाए के बिदैया कइ दू। हम तो चाहे तोहे आजे खत्म कर दी का? अरे, शादी कइ के। शादी हम कहे ना तबे करब, जब ई दुई महला घर बन जाए तबे करब। नहीं तो हमें खत्म कर देबू तो हमार बेटउआ कैसे बनवाई? तब तो काम ही ता बेटा मरे लायक, इहू मार दें। पूरा ई प्रॉपर्टी हम हड़प लेब। अरे बाप रे, तो कोहो जब तोहर तोहरवा तो पूरा पट्टी हड़प के का बनाइबू? हैं? देखा हम समझावत, तोरे चक्कर में हमार नदी गोड़ो मोबाइल क्यों टूट जाई? एको पैसा तालो का इज्जत नहीं बाटे। और हम जात हई, और हम तबे आई जब हमारी घर बन जाई, को दू मन लगा तबे आई हम। चला, हम और नदी गोड़ो तोहे बतावत हई, तोहे ये लठिया उठाए के मारी पट्ट से। हम जात हई, आया जी, उहे मारा ईटा धर के औरो दुई महला तान दे। आवा। अपने मन का त तू खोजे, त केहू का करे, माई को में कवन बस बा? ई नहीं आई माई, तो हम न जियब रे माई। अब ओके तू जाना, ऊ जाना, इही के मारन कहे कि भैया हो राहे दे, वहीं सदिया, त कहे नाही माई, ननवा से हमसे मिलल है, बतियावत अगर है। ऐसे माई, माँ शादी नहीं, तब कट के मर जाओ रे माँ। अरे भैया, ऐसन जिन करा मेहरी बिना।